अरे, ई तो जैसे छोटके भैया भौजी के करवा लागत है। लागत है छोटके भैया भौजी आइ गए। छोटकी भौजी आइ गईन, छोटकी भौजी आइ गईन। ये बड़की भौजी, छोटकी भौजी आइ गईन। यह देखो, ये ना माई के देखो, नाचत ही कूदी कूदी, माई नहीं कहे। ए भौजी, जब तुहू आए रही हो ना, तब हम खूब नाचे रहेन। हे पगला, ज्यादा उड़ो ना, चलो हटो, ज्यादा ना खुशी तोरे छलके, मनइन हुए, मार नाचे डारत हो, चलो पीछे हटो, परछी। परछ लियो हो दुलहिन धीरे धीरे, परछ लियो हो दुलहिन धीरे धीरे, परछे जो आइन जेठनी सुहागिन, परछे जो आइन जीजी सुहागिन, परछ लियो हो दुलहिन धीरे धीरे। चलो हो देवर बाबू, आगे आगे तू चलबो, पीछे पीछे दुलहिन चले। ठीक है भौजी, जस तू कहो। हे पगली निया, चल तै अपने भौजी का पीछे पीछे लेके पकड़ के आओ। ठीक है भौजी, चलो भौजी, चलो घरा में कमरा में लेके चली, ठीक है? हम ई थरिया धई के आइत है। हे भौजी, तू कितना सुंदर है ना भौजी, तुम्हें केहू नजर न लागे। नाही बच्ची, तुमसे ज्यादा सुंदर ही हो, तार मनो सुंदर है। अच्छा बच्ची, एक बात पूछी, तू नाराज तो ना होबू? भाभी, एक काहे, तू दुई चार बात पूछो, हम काहे तुमसे नाराज हो? अच्छा बच्ची, ई बड़की दीदी तोहरे साथे ऐसे सलूट करत हिन, हमें बिल्कुल अच्छा नाय लाग। हम जब करवा मा से उतरेन, देखेन आपका, आप नाचत रही हो, ओकरे बाद मा बड़की भौजी आपका डांटिन, ओकरे बाद मा आपका काली काली कहत हिन, पगली पगली कहत हिन, ओ ऐसे व्यवहार करत हिन, हमें तो बिल्कुल अच्छा नाय लागी व्यवहार उनके। ए भाभी, जाए दियो, माई पापा मरी गए, तब से बड़की भौजी संभारे हिन। जब से माई दादा मरी गए, तब से बड़की भौजी ये मेर व्यवहार हमरे साथे करे लागिन। तो तू अपने भैया लोगे से नहीं बतौती हो? ए भाभी, बहुत कोशिश किहन भैया लोग से बतावे का, पर अब भैया लोग थोड़ी ना हमार सुनिहैं, जौन भाभी कहिहैं तौने भर होई ना। नाय बच्ची, अब तो बिल्कुल टेंशन ना लियो, हम आइ गए हैं ना। यह देखो, करेठा माई यह बैठिन है, हम तब से हेरित है। आज खाना वाना ना बनी का? नाही भौजी, जाइत है बनाइत है, ये छोटकी भौजी के साथे बतुआए लागेन, पते नहीं चला। काहे पता चली? तुहें बतुआए का, गलसट्टे का, यह कुल तो तुहें करे में नीक लागत है। काम धंधा करे के तुहें बिल्कुल नहीं नीक लागत ना। बतुआए लागो, झल्ले लागो कहूँ, तो तुहें समय और टाइम के कौनो पता नहीं चलत वक्त के। हाँ, हमें खाना खाए के हालिन चाही, और जाए हाली से खाना बनाओ फुर्ती से। हमरे अब्बे भूखियो लाग जाई एक आध दू घंटा में। बड़की जीजी, काहे ऐसे बोलत हो? अभिन छोटी है ना, तो अभिन इन्हें इतना समझ नाय बाटे ना। हम बनाए दीते बड़की दीदी, पर छोटको बहिनी का इतना बोलो मत। नाई नाई छोटको, इन्हें इतना मुड़े चढ़ाव क अभिन से इतना जरूरत नाई है तुम्हें। चुपचाप तू बैठो, खाना यही बनइहैं। देखो, ये तरह बोले के बावजूद ई मगढटिनिया करम जलिया बैठी है, इन्हें के उठ के जाए बनावे। ठीक है भाभी, हम जाइत है, खाना बनाइत है। और सुनो, चूल्हा पे दूध रखा है, पहले ओका गरमाए के हटाए दियो, ओकरे बाद में खाना बनायो, नहीं दूध फाट जाई तो तहार दादा न लेके अइहैं दूधवा। ठीक है भौजी। ये बच्ची, रुको, हमहू चलित है तो साथे खाना बनवावे। भौजी, तू कितनी फनी है हो। बच्ची, तू ऐसे हंसत रहा करो, तू हंसत ही ना तो हमें बहुत अच्छा लागत है। ए भौजी, तोहरे यस जो सबके भौजी हुए ना, तो हर एक नंद खुश रहे, कबो दुखी ना हुए। ओहो, ते नईकी भौजी के साथे गप्पा लड़ावत ही। अरे, अरे दीदी, ई काहे तू बच्ची के मारे लागियो? मारी ना तो का करी? चूल्हा पे दाल धरे हिन कुकर मा, जरी के हो मुहारे तक गंधात है और इन्हें सुध नाय है। ये बोले बतवा में इतना बिजी हो जात हिन कि खा पानी की इन्हें सुध नाय रहता। बे चार ठू नात बात मुहारे जुटा है, ऐसे जरी जरी दाल दिए बे सबके, सबके आगे जाई, सब काव कही। अरे भौजी, ओ छोटकी भौजी से बतवाए लागेन, ध्यान नाय दिहन, अब बड़की भौजी, हम ठिकवाए दीत है, बाकी कुल खाना अच्छा बना है। छोटकी भौजी से बतवात हिन, छोटकी भौजी से बतवाए के बस कहि दियो, ध्यान से खाना बनाओ, नहीं मूड़ खसका ना तो कौनो दलिद्दरे घरे लेके जाए के भाँटि आइब, जानियो कि नहीं? अरे बड़की भौजी, हमार गलती है, बच्ची कौनो गलती नाहीं है। बच्ची तो ध्यान से खनवे बनावत रहिन, हम ही आके बतुआए लागे ना तो बच्ची के मन भटकि गए। ओ, तो तू यहाँ बैठ के मन भटकावे आई हो? तो हम कब्बे ना इसका कह रहे छोटका कि जाओ तैयार हो, देखवारी वाले आवत है, तो तू काहे यहाँ आके बैठी हो, काहे नहीं तैयार भई हो? ये माई लेके आइन है का तुहैं? नाही भौजी, हम छोटकी भौजी के नाय बोलायन, छोटकी भौजी अपने हमरे साथे आए रहीन। चुप रहो छोटका, जब से तू आए गए हो ना, तब से देखी तो इनके कामे काजे में मन नाय लागत, गलती पे गलती, गलती पे गलती करे लागिन है। अब लागत है इन्हें रास नाय आवत है इनके राशन पानी। अब इन्हें कोनो बूढ़ थेर, कोनो दलिद्रे भिखमंगे के यहाँ कह के ही देके हमार भाटे के परे, आपन जीव छुड़ावे के परे इन्हें हमें। माई दादा मरि गए, इन्हें नाई साथे माई के लेके गए कि ऊ मरि वराई जाते, हमरे मूड़े पर के बोझ खतम हुआ बवाल है। नहीं तो भतार काटो नहीं के खा पानी बनाम दीदा ना लागी, हर बार गोले होता है, बस कह दियो। अरे बड़की दीदी, तनी सोच समझ के बोलो। अरे बड़की दीदी, इंसाने हुआ, गलती होई गए, एह तरीके से ना बोले, इंसानन से गलती हुअत है। ए, ज्यादा म्याऊं म्याऊं ना करो, छोट है, छोट के तरीके से रहो। हम बड़ी हन, तहार जेठान हन, जानी कि नाहीं, ढेर बोलो ना तू। लागत है तहार माई दादा तुम्हें सिखाई नहीं है छोट बड़े से कस बात करा जात है। आवते मान चपट चपट बोली तहार चले लाग है। दीदी, ऐसन कौनो बात नहीं है, हमार माई दादा हमें बहुत अच्छा ज्ञान दीन है, छोट बड़े इनके कैसे इज्जत करा जात है, हमें कुल आवत है। देखी थे कितना अच्छा संस्कार लेके आए हो, अपना तो मन भर हइये है, साथे साथे ये हमरे करठियो बिगड़ाए डारत हो। बड़ी आयो है ज्ञान बतावे हमें। हे करेठो, हाली से खाना लगाओ, हमरे बहुत कस के भूख लाग है। जल्दी से, ई रोनहा मुँह लेके बैठी ना रहो, रो ना, इतना टाइम ना है कि तू रोइबू। ठीक है भौजी, चलो हम खाना लेके आई थे। ए, ज्यादा भेलस ना बनाओ, मियाँव मियाँव ना करो, हाली से लेके आओ, बड़ी तेज से भूख लागी। दिमाग खराब कइके धइ दीन है सब जनी। ए छोटकी भौजी, जाओ तू अपने कमरा में जाओ, हम अब सबके खाना लगाए दीत है। हे बच्ची, तोहरे नियस है जे बर्दाश्त करत है। आज हम दुई दिन से देखत देखत परेशान होई गएन है बच्ची, तू ही बर्दाश्त कर पैबू इन्हें। तब का करी भौजी, बर्दाश्त ना करी? माई दादा मरी गए, हम पढ़े चाहत रहे, हमें पढ़हू ना दीन, पढ़ाइयो हमार छोड़ा दीन, तो हम का कह सकित है? और बर्दाश्त करे के सिवाय अलावा हमरे कौनो चारा नहीं है। हम पढ़े खातिर भैया से कहे रहन, तो भैया कहे रहे, "ठीक है, तुम्हें पढ़ाई दियब।" पर भैया कहे, भौजी कहे, भैया आई गए, भौजी कहे, "नहीं पढ़े के," तो भैया नहीं पढ़वाइन हमें। अब देखो, भौजी रिसियाई गई न भैया से कही के, हमार बियाह गवन कही के बूढ़ ठेल से हमें देखियो खदिया दी हैं अब। ए बच्ची, ऐसे थोड़ी न होई। हम अबे तोरे छोटके भैया से हम बात करब, तो हम पढ़ाई लिखाई, तहार ऐसे बियाह ना हुए दिए। तो चिंता ना करो बच्ची। अच्छा भौजी, जाओ अब तू अंदर, हम खाना निकाली थे सबके। हमें हमरे छोटकी भौजी के ऊपर पूरा भरोसा है। छोटकी भौजी कुछ ना कुछ करिहें, हमें ई दलदल से बहरे निकरिहें। ई अत्याचार हमरे ऊपर जौन हुआ थे, ऐसे हमें हमरे छोटकी भौजी बचइहें। बच्ची, ए बिट्टी। आही रे बाप, ई तो केतना जोर होई गवा, घाम होई गवा। अरे राम, हमें इतना लेट होई गवा, अब्बे तो हमें टिफिनियो बनावे का, अब्बे बड़की भौजी हमें बहुत मरिहैं। रे सबेरे का 8 बजत है, 12 नहीं बजत है, तू इतना टेंशन ना लियो। का भय, तबीयत खराब है? हाँ भौजी, रतिया से हमार पूरे बदन में बहुत दर्द हुअत है, एकदम शरीर एकदम बहुत दर्द करत है। रतिया में सोए ना पानी है, पचलहरवा हमारा खिया लाग ही। अरे यार बच्ची, तो तू हमें रतिया बतावे के रहा ना कि हमार तबीयत खराब है, तो हम औतन दवाई वाई देतेन। अच्छा चलो ठीक है बच्ची, तू आराम किहू, जौन कुल काम है पूरे घर के काम हम करे देते, ठीक है? तू टेंशन ना लियो, सो। और बड़की भौजी अइहैं तब? बड़की भौजी सब निपट लेब, तू ओकर चिंता ना करो, तू आराम करो। बे तोरे भैया से कही थे तो खातिर दवाई लिहइहैं। ठीक है भौजी तब। कितनी अच्छी ही हमार छोटकी भौजी। लाओ तनी भर आराम कैली, बहुत देहिया पिरात है। जाए दियो मम्मी, बुआ सोवत हिन, हम जाइत है कॉलेज, हमें लेट हुअत है। रुक, ऐसे तू ऐसे झूरे मुँहे कॉलेज तू नाहीं जाए पैबू। रुको, अब्बे इन्हें बताइत है, बहुत ज्यादा इनके नींद लाग है। हमार बिटिया ऐसे चली जाए पढ़े? उठबे कि नाहीं ते, उठबे कि नाहीं ते? अरे हमार बड़की भौजी, ना मारो, हमार तबीयत नाहीं ठीक रही, मारे हम सोवत रहन। अब्बे हम बच्ची कुछ बनाई दीत है। बस बड़की भौजी बस, अब बहुत होइ गए तहार, अब बिट्टी का हाथ ना लगायू। अच्छा, तो तू पढ़ावे वाली हो? हमार बिटिया कॉलेज जात ही, अभिन तक ये घाम चढ़े सोइहैं। काल का सब ये कहिहैं, भौजाई लोगे कुछु नाहीं सिखाई, नंदी नंदा हुई, इन्हें सवेरे जल्दी उठे के चाही। हाँ, काहे? आपो के बिटिया तो बच्ची के संगहोरी हुए, हमें तो नाहीं लगत तनी बस छोट बड़ी हुई, और आपके बिटिया के साथे ऐसे केहू करे काल का तो अच्छा लागी? उहो इंसान हुए, ओकरे साथे जानवर यस तू पेश आवत ही भौजी, एमे नाहीं करे के चाही बड़की जिज्जी तुहें। ओका जब देखो, जब देखो, जब मारा करत ही, इतना काम करावत ही ओसे, ओका पढ़े लिखे नाहीं देती हू। हाँ, ये मेर करा जात है दीदी, ये मेर करबू, ऐसे गाँव जवार के मनई काव कहिहैं? आपो के बिटिया ये मेर काल का भगवान न करे, आपके बिटिया के साथे ऐसे होई तो कैसे आप रहबू? हाँ मम्मी, चाची सही कहथिन, काल का हमरे साथे ऐसे होई, का मम्मी तुहे नीक लागी? ऐसे आजू बाबा ऊपर से देखत होइहैं, बुआ के साथे ये मेर करत होबू, तो आजू बाबा बहुत दुखी रहत होइहैं। अभिनो वक्त है बड़की भाभी, सुधर जाओ। उ इंसान हुए, ओका जानवर यस ना पेश आओ। आखिर उ तहार नंद हुए, आखिर उहो तो तहार बिटिया यस हुए, ओकरे साथे इतना अत्याचार ना करो। हाँ छोटका, सही कहत ही, काल का हमरे बिटिया के साथे ऐसे हुई तो हमें कितना बुरा लागी। बस भाभी, हम इहे कहा चाहित है, और आप हमसे बड़ी हो, आपसे हमें बाजब बिल्कुल अच्छा नाहीं लागत। ए बिट्टी, माफ कइ दे रे हम्मे, हम तोहका केतना उल्टा सीधा बोलत रहेन रे बिट्टी, हमें माफ कइ दे। चाची, आज आपके वजह से हमरे बुआ का भी ई घर में इज्जत और सम्मान मिला। छोटका, तैं हमार आँख खोल दिहिस रे छोटका, ला तोहरे गोड़े गिर परी। नाही दीदी, आप हमसे बड़ी हो, ई कुल करे कौनो जरूरत नाहीं है। बस जैसे आप अपनी बिट्टी का मुहात ही वैसे बच्चू के मुहावा करो, दुइनो जनी के एक समान देखो। आप बड़ी हो, आप इतना मारी गरियाऊ काहे बच्ची सहाथिन, इहे सोच के तो कि हमार बड़ी भौजाई हुए। ए बिट्टी, हमें अपन बड़ी भौजाई समझ के तू इतना कुल सही हो, अब हमें माफ कइ दियो बिट्टी। ए भाभी, माफी ना मांगो भाभी, एहमे ना करो भाभी, हमरे बड़ी रोआई आवत है। चाहे जौन, चाहे नीक हो, चाहे बेकार हो, अम्मा बापू मरि गए, ओकरे बाद में तू ही हमरे लोग का पाल पोस के बड़ा किहू है। हम कभो तोहरे बात के बुरा नाहीं मानेन भौजी। बस भौजी, तू हमरे साथे प्यार से रहा, हमरे लिए यह बहुत है भौजी। और हमें कुछ नहीं चाहिए, हमें माफी आफी कुछ नहीं चाहिए। अब तो हमें सब कुछ मिल गए, हमार दुइनो भौजी अच्छी होइ गई, एकरे अलावा हमें कुछ नहीं चाहिए। बिट्टी, अब हम तहारो नाव लिखाइब बच्ची के स्कूले में, अब तुहू बुआ भतीजिन दुइनो जनी साथे पढ़े जाबू और साथे कलेक्टर बनबू। Thank you हमार प्यारी भौजी।